एक चीज बताई देत है, जौन गमरूर होई के खड़ा है हमरे सामने ना, अबहीं तोहर मौरवा तोड़ के तोहे निहुराई देब, बताई देत है हम। बतावा, सोचे वाली बात, अब तक सारी भूसा भराए के घरे चला गए होत, लेकिन तोहन किने नालायक, जैसे जना तो सांप सूंघ गा है, बोलियो कतौ चला गए हो का रे? हैं? बोल बे। मर्दे नहीं भरवइबे के बाद खाली ते गमछवा बनबे। और कक्का कब का गलहन गाड़ी बोलावा, अइता ना है ना बही, पता न कहाँ रह गइलन। हाँ, यही के नाते कहत रहे हम जाइते। तू तो कहत है नाही कक्का जइहें। आन्हर आदमी उन होइहें कत की उस भीड़ आई। हाँ तो चल, ते चल जइते के भरवावत? हाँ तो चल बे, ते रहे देना, होइहें कत तो ही भीड़ा। बन्हवा मती। कक्को पता न कहाँ रह गइल। करे हऊ के ह? अरे तहू आन्हरे का, कक्कई थे। हाँ तो वहाँ का करत हनु? अब हमें का पता, हमू तोहरे लगो है ही। चल देख के आई। अब तक गोजी ले रहा होइत ना, तो तोहार नस नस ढील कर जाई सब तोहार, बता। अरे हम तो तोसे एकदम परेशान हो गइला। सुबेरे भेजे रहे जा गाड़ी लेके आओ, भूसा भरी चली घरे। खैले बिना मर जाती। वही के तई बोले है, कब से यही चिल्लात है, तो नाई सुनात तोहरे। हाँ, तब ई पुतलवा बतीबत हमने बोला। लिलगहा भागे बिन के चुगलवा गाड़ा रहू गई त हवी। और सुन ला, कत्तो जाए को रे गढ़ा में रह के मरू जैता, तबो बहुत अच्छा हो जात हमरे। बताई देत है, हमरे सामने से हट जा, नहीं चप्पल उठाए के ना, इतनी इतनी मार मारब, तोहार नस नस ढील कर दे, बता हाँ, देत है हम। भूसो भर लिहा किलवाई। अच्छा, ये बता, भराई गया? तब का कुल भराई, तू कब से गाड़ी आने आए, अभी तक ले गइबे ना करा। है, चलो। ई का गाड़ी नहीं है, मर्दे, पहले सही से चला त अथुआ करे। अरे, वो पुतला हुआ है। तो बतियावा लगत है। अरे बच्ची, घाम लग का तोहरे? या, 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 बा, या। हाँ? अच्छा, तो ना यहाँ है? हाँ। तो बतावे चाहे ना, ई का हो रे? उ चुगुल हउए जौन खेतवा में गाड़ा रहा, लिलगहा भगा बिन। अच्छा, तो तोहन बोले चाहे ना, कब से बोलावत है यही, तब तोहन के ना समझ में आवत है। लगवा जब बोलइबा तब बोलाई कि वहाँ कम से कम 10 कोस से लंबे से बोलइबा तब हमने तुम्हारा भूसा भरत रे। तो हम भूसवा के लगा खड़ा है न रे। भूसा से मजे के लम्बे तू खड़ा है, भूसा वहाँ बा। ते कब्बई कहा थे, कब्बई बोले चाहे, कब्बई से बोले चाहे तई के ना, आय? का करत रहे अबहीं तक? का बोली? तोहर भेजे रहे गाड़ी लिया, बिदा जा गाड़ी लिया, भूसा लदाई, त इहाँ का करत है तू खेतवा में? आय? मोबाइल दे, हम तो वही जात रहे बोलावे, तो हम कहे भूसा पहले भरवाई ले, तब खड़ा हो गया, तो हम बोलता ही ना है। तू बहुत भूसा भरवाई। ये के भक्कू कबो भरी ना पाइए, भक्कू एरवर करिए, चला अब भूसा भरे। तई के बताई देते, हमें ज्यादा ज्यादा गरमाओ जिन। अब फोन लगाओ तई, ट्रैक्टर वाले को फोन लगाओ। मोबाइलिया हमने घर रखे, भूसा हम चला जात नहीं। हाँ, तो चलाओ तब भूसा भरवाओ अगर पहले। मोबाइलिया ले लाई तो इधर, इधर, इधर। हम। हाँ? इधर। मोबाइलिया ले लाई तो के था बिदा हम भेजी। हाँ, ज्यादा जिन बोल, चल आओ। हाँ, तो वन लड़ दे, लड़ दे। इधर कहाँ थी चला? लौकात नहीं तो वो पे। चला। एक सेकंड। अरे बाप रे। अरे, हाथ ना तो है, आए। भाई का मारत है? हाँ? उनके का मारत है? उनका भूसक मालकी नहीं ने। हाँ? लौकात ना चाहे जी के मारे लगत है। आन्हर है तो आन्हर फायदा उठा लेत है। अच्छा, तू का करत हउ ये? जनतू ना अनजान के मेहरा टकरात रहले। एक काम कर, तू अपन ना, भक्कू मतलब ले चले जा, भूसा मा कुल पलट दा। हाँ, 100 रुपये ज्यादा है, कि मिला हम देथन ग्राहक के खियाए। अरे, तू पागल हो गल हो का? हैं? पागल हो गल हो का तू, हैं? 100 रुपया ज्यादा देत हो तो भक्कू हम पलट दे, ये तो चूतिया तो दिखात है का, हैं? हाँ, का हम चूती रखात है का 100 रुपया में? हाँ, ज्यादा पावत है तो वो तोके हम दे दे। अबे साले। 100 रुपया बिनु हमने इतना मेहनत किया, कुल पलटी। हाँ, पलट दे, भक्को अपन ले जा। बात ना होला कि भरवैले के बाद तू बाद में पलट। अरे, तै चुप रह, तै हम बात करते हैं ना, तै का, यही घर भाई। तै का बोलत है, हम बात करते हैं ना, बीच में बोले जी, हाँ। पूरा देखा भक्कू भराई गया हो, ठीक है? ये हाल देखा तू तो। पूरा भक्कू भराई गया हो, ठीक है? कहीं जात है, अब पलटा उलटा है ना, ट्रैक्टर बोलाए है, ट्रैक्टर लाद ले, ओकरे बाद जाब ले घरे। हाँ, 200 दे, ज्यादा ले जा। कैसन 200 हो, कैसन 200, आय? कैसन? ये अखियन चाप देत है या? देखा, एक चीज बताई दे, पतोहू कायदे से कहाँ इधर, है? इधर, इधर, इधर। अबे साले। हाँ, ये कहा थे, कायदे से चली जा, देखा पैसा वैसा मिले ना, पैसा जौन दे दे, दे दे, भक्कू कुल भराई गया ना रे। हाँ, कुल भराई गया। कुल भराई गया। एक काम बताई बुढ़ऊ ना, हाँ। अगर तोके 200 ज्यादा देखो तो ठीक है, अगर ना देखो तो भक्कू सुधा हम बेच देते, आले दवा लेके चला जाए, हमार जिम्मेदारी तब ना रहे। नहीं। सुन, कहाँ घरे? हाँ, हाँ, यही है, बोला। ये है? हाँ। एक काम करना, तू आ रहा, दे 100 रुपया जो दे दे, दे दे, चल जाए दे, चल। अरे, जौन बात होई गई, होई गई, तब नहीं, 200 कहे। जा, दे दे, दे दे। हम 200 कहे, 100 रुपया ना ले। हाँ, 200 ले ले जा, जा। तू का गिना, तब में हम गिनी? अरे, त हम गिन देत हई ना। अरे, त हम गिन ले लेत हई ना। का भरे गिन? पूरा पैसवा तो नहीं ले लेली ना। हाँ? तौ ना त का? अरे, तो गिन के बस करा, होई गए। अरे, एमे ज्यादा ना हवे, अरे, 50 रुपये ज्यादा बात है। ले गए न पूरा। कै रुपये रहा? गिने ना रहे हमने। अरे, का रे, गिने ना रहे, आय? त अपने छोलिन त हम का करी? 50-50 का पाँच नोट रहा है। ये बनावत है, कुल 20 के नोट रहा, समझे? हम सुन के पता पाई जाई थे। चल, उठवाओ, फोन लगाओ, फोन लगाओ ट्रैक्टर वाले के, तनी फट से कह दे, आवे जल्दी से। फोन लगा अपने मोबाइल से। हम कहाँ मोबाइल ले है? एके कहा थी ला? हमहू कहाँ मोबाइल ले ली, मोबाइल तो घरवा रखे ए, ना। ए बुढ़ऊ हो, एक काम कर, तू भूसा आए ना, वो हमें 500 एक्स्ट्रा देता। एक चीज बताई दे ना पतोहू, हाँ? एक चीज बताई दे पतोहू ना, हमसे ए, अरे चाची तो अखिए फूट जाए, समझे ना? एक चीज बताई दे ना, देखा, हम एक चीज बताई दे, कैसन का का हुआ, 500 कैसन? वो 500 में एक्स्ट्रा देता, का 500 हम तो का देख ला, ही नाते का मत दे 1 रुपया। ई देखा भाव, वो देखा बढ़े ओढ़े ना, न पैसा मिले, अब पूरा लदवाओ रे, तो ना उठाओ, चल मुड़े ढो, मुड़े से उठा, उठा, कुल ले चल फटाफट। हाँ, तो ठीक है, वो तू मुड़े ढोवा, हम तुरंत ओके बोलावा थी गाड़ी के, तू लेके आवे, जो बचा है ले जाओ। जेके बोला ला, हमरे बाबू जान तू नहीं है भाई। हाँ। देखा थी, अनरेग देखा थी हम, हाँ। अनरेग देखा थी। एक चीज बताई दे, का कहू है? अनरेग देखा थी। कहाँ है रे? ये। एक चीज बताई दे, इज्जत संभाल के चली जा, नहीं तो हमार मूड़ खसके तब हम तोहे खसकाए दे, बताई देते हैं। का कह लेबा? का कह लेबा? काका, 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 छोड़ दा। जा दे काका, काका, जा दे। छोड़ दे, न बनाई जाइए, जा दे काका। हट, छोड़। ए, थोड़ा हो। आई, तोहसे कमजोर है। जा दे। हाँ? काका, काका, छोड़। अरे, सारे तो ना कितना मारबू हमरे काका के? एक चीज बताई दे, होश ठिकाने का। अरे माँ के। कहाँ है? तेरी बहन। होश ठिकाने का बताई देत हई हम, समझू? हाँ, नहीं तो हमसे देखा। बुरा के होए ना। लुंगिया छू। लुंगी संभाल नहीं पाते, होश ठिकाने कर दिए, छिनरा नहीं। अरे, एक काम कर, तो धनी राम ट्रैक्टर तुरंत बोला के लेके आवत है, सारे फोन ना ले रहा है। अरे, आ जा। देख ना, तुरंत कहा थी, तुरंत गाड़ी लेकर हम जाई, हम जाई, ट्रैक्टर बुलाई के लेके जाई का? अरे, कुछ ना रे, तो धन खड़ा रह, ट्रैक्टर ले जाई, का आवत है ना? ओ चड्ढियो बुढ़ा ना पहने, देखा तो चड्ढियो ना पहने, छिनरा हुआ। और हाँ, गाड़ी बुला, तुरंत हम ले जाए, कहाँ से गाड़ी लेके आवत तुरंत? हाँ, हमने लगा लेके जाए, लेके तू ना। मार के कूदा ले चल, ले जल्दी, जल्दी गाड़ी बुला, ले चला जाए। अबे साले। देख। भेज देले दोबारा ते अब तब फिर हम छोड़ छाड़ के पूरा पर चल जाब हम करे। रहा जा तू, हमने जाती बुलाए के लेके आई। रास्ता कहाँ है? तू चला भूसा के लगे। हाँ? हम जाती बुलाए के लेके आई। यही खड़ा रह के तो ही बस। भक्कू अब का बैठ जात है, इधर सीधे से खड़ा हुआ। तब जो तुरंत ओके आवाज पड़े, हाँ। ट्रैक्टर बोला के लगा जो। तुरंत जोताई। उ गाड़ी लेके आ गए बुढ़ऊ, लतवावे कहा था, कहा था एक भक्कू को 500 दे पाए। अरे मौसी के लिए निकाल ले जाए, वहाँ गोजिया तोरे मुँह में डाल के ना, वहाँ जंतु नहीं, हिलाई देब हम, ज्यादा बोलबू तो। तू नहीं बोला। जा। जा। अब हाँ, हमरे सब के इम्तिहान जिल्ला नहीं निहुराए के ऐसा कांड करब कि भागत की जाबू, बताए देत हई अबे हम। साले। क्या कहा है? आय? क्या कहा है? एक तो चड्ढी, चड्ढी ना पहने और ऊपर से कहाँ गई रे? कहाँ गई? या, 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 या। या, या, या। कहाँ?